हमरो लगा रहा अम्मा, सोचत रहे मारब जौन थपड़ा में सही हो जेबू, पिज्जा, पिज्जा। पिज्जा ना कहत रहे। नहीं, का कहत रहू? अरे पिज्जा, मुँहे से निकल गवा, पिज्जा, भूखो पियासी पिज्जा निकला। पिज्जा खाइए, माई नहीं तो। का खाबू बताओ? नहीं हो रोंग खा रो पिज्जा। हाँ। अच्छा। तब का? हाँ। हमार भैया जब आवे ना मार्केट से, दू दू तीन तीन डब्बा लेके आवे। बतावा ओके, जे जानत है, तोरे बगलिया के हमें सब बतावत है। लेकिन बगलिया वाले जरत हैं। हम सब डब्बो खा खा से फेंकी थे ना। अच्छा। सुलगत है, सोचे थे घरे में खाना ना बनते, पिज्जे खा के रहा। हाँ, मैं बतावत हूँ। अच्छा, तो बाहर से का फरारी बना के लेके आओ, खा लेते हैं। अम्मा हो, एक बात बोली, बड़की दीदी से बोल दे बनाई दे। आज हमार ना मूड़ बहुत पिराता। थकी हऊ। हाँ, गोड़वा हाँ, वो थकी हो तू। खाली मोबाइल लेके रील देखू।